चलो दादा, सब्जी तो होई के, अब पूड़ी खाली बनावे के है, ओकरे बाद हमार झिनकुआ के बप्पा खाई ले, तो ओकरे बाद हम फ्री होई जाबे। अब चलो सबके घरे घर दुआरिया देवे। वो देखा दादा, हमार तेलवा तो गरम होई के, लेकिन पूड़िया तो अभी बेलाबे नहीं किया है। केहू तो नहीं है कि पूड़िया बेलवा ली, हम जल्दी जल्दी छाने ली, छुट्टी मिले। बड़की जिज्जी, घर हियो कि कहूँ गई घर दुआरिया देवे? अरे भगवान, तू बहुत जल्दी हमारे सुन लियो। यह हम सोचत रहन कि हुआ जब हमार पूड़िया बेल दिए तो हम हाली हाली छान देत। तू दखिनहा के भेज दिहो भगवान, thank you भगवान जी, thank you. अरे बड़की जिज्जी, अभी तू खनवे नहीं बनाया भाई, इतना जून होई गे? नाही हो दखिनहा, अभी नहीं बनाए हन, सब्जी बनाए हन, पूड़ी छाने खा। जरे जाए दखिनहा, सुबेरे अखिए नहीं खुलत कि जल्दी से उठ के खाना पानी बनाई लेई। तब तोहरे सबके लगत जाई, दुई झोंक बतुआई ली इनके उनके चुगली। लेकिन का कही दखिनहा, सुबेरे के जुनिया बहुत बढ़िया नींद आवत है, यही नाते उठे के मन नाई कहत। ये दखिनहा, तू तो बनायो नाई भे होबू। हाँ हमार जिज्जी, अभी नहीं है, तुरंते बनाए तोहरे लगा उते हन। तो ये दखिनहा, तू यह पुड़िया बेल दे, तो हम छानी लीत। तब तोहरे लगा बैठ के बतुआई इनके उनके चुगली। तू तो जानबे करे थियू कि जब तक इनके उनके चुगली हमरे न बतुआई ली, तब तक हमन के खाना नहीं पचत है। तो जल्दी जल्दी बेल दे दखिनहा पुड़िया, तो हम छान लीत। हाँ जिज्जी, बेल देत है, कौन कहीं पहाड़ तूरे था, पुड़िया तो बेले खा। बड़की जिज्जी, लागत है बड़की जिज्जी, ललका जिज्जी आई गइन। ये बड़की जिज्जी, आवाज दिहन, कुछ बोली नहीं। अरे ललका, जात रहन बोले, तैसे तू आई गयू। चलो अच्छा किहो, अब दोनों जने मिलके जल्दी जल्दी हमार पुड़िया बेल दियो और हमें छान ली। तब बोला बतुआवा जाए, इनके उनके चुगली करा जाए, ठीक है ना? ठीक है हमार जिज्जी। ये दखिनहा, चला दोनों जने जल्दी जल्दी बेल दिया जा, और बड़की जिज्जी छाने ला पुड़िया। अरे केहू को फोन आई गया है, रुको उठाई। हेलो, हेलो, आवाजिया ना आवत है। कौन मेर के तोहार घर बा बड़की जिज्जी, नेटवर्कवे नहीं पकड़त है। अब से हेलो हेलो ललका जिज्जी करे ही ना, आवाजिए नहीं आवत है। अरे रख दो ललका जिज्जी, जे होई तो फिर से करी। अरे दखिनहा, आवाजिया आवे लागल। हेलो, हेलो, लागत है फिर से कट गया। जाओ भला भाई, जल्दी जल्दी पुड़िया बेलो, हेलो हेलो करे हो कब से। हे बड़की जिज्जी, चुप रहो, चुप रहो, आवाजिया आवे लाग। हेलो, हेलो, हाँ, के बोलत है? कहाँ से बोलत हो? काहे हम बताई, अपन नाम तू बताओ। के हो? कहाँ से बोलत हो? का मड़ई के नीचे से बोलत हो? तो हम का करी, बोल तो नहीं। कैसे बतुआए के बा? हेलो, हेलो, पहिले बताओ तू कहाँ फोनवा लगाए हो? कैसे बतुआए के बा तूहे? फोनवा तो तोहरे लगा लगाए हन, तोहे से तो बतुआए के है। लेकिन हमें तो तुमसे नाई बतुआए के है। अरे वाह वाह, कितना मीठा आवाज है। तोहार नमवा का है? ए नदिया गाड़ो दहिजर के पूते, हम काहे आपन नाम बताई? तू बताओ तोहार का नाम बा? ये हो रे दखिनहिया, आवाज ये तेज तो कर बटनिया दबाई के। ललका, स्पीकर पर तो फोनवा करो, हमहू सुनी के होए। करी थे बड़की जिज्जी, करी थे। हमार कुछ नाई नाम होता है, बताओ तोर का नाम हो? ए गरियावत हियो, जैसे लागत है रसगुल्ला खियावत हियो। इतना मीठ तोहार आवाजिया है ना, वहाँ अपन बता दियो, जिलवा बता दियो, कौन जिला में रहत हियो? ए दहिजर के पूते छिनरू, तू भगवती माई लूट के लेके चली जाए। रख फोनवा, रख, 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 रख फोनवा। अरे हे ललका जिज्जी, उ मनैया से कह दो कि रोग नंबर हो, रोग। नाई तो अब्बा दिना भर कचवाई। अरे एक दिन इतना कचवाए रहा हम्मे कि हमरे कलुआ के पापा हमरे पर सक्कात रहे, केहू से बतुआत तो नाही। हम बताएन कि रोग नंबर हो रोग, हम नाही जानित हई कि के रहा। हाँ हो ललका, ई छिनरा लागत है, कह दो रोग नंबर हो रोग। ए नदिया के गाड़ा दहिजरा के पुतवा, रख, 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 ई रोग नंबर हो रोग नंबर। अरे, अरे, हमार गुलाब, ई रोग नंबर नाई, सही नंबर हुए। मैं तू बड़ी सुंदर लागेली हो। का रे, तोरे घर में बहिन महतारी बिटिया नाहिन का रे? महतारी बहिन तो हिने, लेकिन अभी हमार बियाह नाई भा, हम तोही से बियाहवा करब। अब हमार दिमगवा सटक गइल बा रे, दहिजरा का पूत नदिया गाड़ा। हमसे तो बियाह करबे, तोरे घर में महतारी बहिन नाहिन? अपने महतारी बहिन के मुँह निहार सुंदर होइहैं। अगर इनसे कई ले बियाह, हम शादीशुदा हई रे, दहिजरा का पुतवा। हमरे तो तीन चार ठो लड़के हैं रे, दहिजरा का पुतवा। तोसे बियाह हमार लात जूता ये मुका करी। और तोसे तो बढ़िया हमार मर्दा हैंडसम बा, जाने रे, नदिया गाड़ा। अरे तू हमें बिना देखे कैसे बोल देत हू कि हम हैंडसम नाई हन? तोरे बतिया से रे, तोरे बतिया से हम जान गए कि तई हैंडसम नाई है। अरे ऐसा ना बोला कि हम हैंडसम नाई हई। रख, रख दहिजरा का पूत फोनवा, ई ना जाने कि हम अकेले हई। हाँ, मेरे मर्द है, चार ठो लड़के बच्चे हैं, सखी सहेली हैं, जाने कि नाई रे? गरियावे लागब ना तो दोनों कान फाट के हाथ में आ जाता है, चुर को पूते नहीं के। हम्मे काने काहे तोहार गरिया बहुत नीक लागत है। अवजिया हम्मे सुने के चाही, चाहे तू प्यार से बात करा, चाहे गरियावा, हम्मे कुल मंजूर बा। थोड़ा चेहरे फोनवा करो तो ललका यहाँ करो। ए दहिजर के पुते नदिया के गाड़ो, तू हम भवानी में भगवती माई उठा के लूट के लेके चली जा। दूसरे के बिटिया बहिन के छेड़बे? तोरे घर में नाहीं रे महतारी बहिन दहिजर का पुतवा। जा वहीं छेड़ अपने महतारी बहिन के, वहीं निहार जेतना निहार पावते। ए सखी के ऊपर नजर गड़ाइबे, और आइंदा फिर फोन करबे त इतना मार मारब, इतना मार मारब कि अपने आप के पहचान नाहीं पेबे, के जानी लिहे ते। एड्रेसवा कैसे निकलवाई, हमें बहुत अच्छी तरह से आवत है। हे बड़की जीजी, हमरे ओरे लाओ तो फोनवा, हमरे ओरे लाओ तो। तब से हमरे सब बोले था कि रोंग नंबर है, रोंग नंबर हो, दहिजरू पुते तुम्हें समझ में नहीं आवत है। तब्बो तो ते बतुआ थे रे दहिजरा पुतवा। जाई तोरे खिलाफ कंप्लेन के आई रे मरघटवा का, दलिद्दरवा, छिनरवा। फिर फोन करबे रे, फिर फोन करबे रे दहिजरा पुतवा। अगर फिर फोन करबे, तो वही लागे पुलिस कंप्लेन करवा, तोका उठवाए के लाइबे। वही पुट्ठा पे दुई सोटा परी, तो तोर कुल आशिकी भुलाई जाई। तनी यहरियन फोनवा कर तू दखिनहिया। ए दहिजरू के पुताऊ, आइंदा हमरे सखी के लगे फोन लगाया ना, तोहरे खिलाफ पुलिस कंप्लेन कई जाई। वही अपने बहिन के लगे फोन लगाई के रोमांस और दीवानगी करे, समझे दहिजरा के पुतवा? तब से बोले जात है कि रोंग नंबर है, रोंग नंबर, तब बतुआत बा। अब गुस्सा लागी ते ही फोनवा में घुस के मारब ना, तो काट फोनवा काट। अरे बाप रे, ई तीनों मिली बड़ी खच्चड़ी नहीं है, जैसे दबंग लागत हैं, दबंग। हाँ, कौनो दबंग से कम नाई होई हमरे, दबंग होई दबंग। अरे ई घुमड़ैया खाबो ना कि भुला जाबो अपने आप के। काट फोन काट, आइंदा से ई मोबाइल पे फोन ना करे, रख फोन रख। तो भैया और बाबू लोग, वीडियो अगर अच्छा लगा होई तो लाइक शेयर कर दियो और चैनल को सब्सक्राइब कर लियो। बाय बाय, टाटा।